मंगल गाओ मिली सब सखियाँ, मंगल गाओ मिली सब सखियाँ, दुल्हा दुल्हन चल रहे दो पहिया, दुल्हा दुल्हन चल रहे दो पहिया। दुल्हा दुल्हन चल रहे दो पहिया। दुलहिन धीरे धीरे चलिहा ससुर गलियाँ, दुलहिन धीरे धीरे चलिहा भसुर गलियाँ, दुलहिन धीरे धीरे चलिहा पिया गलियाँ। दुलहिन धीरे धीरे चलिहा भतार गलियाँ। ए काकी, अब केतना देर तक अपने पतोहियन के खड़ियाए रहबू? स्वागत सत्कार करो, अ लई चल अपने दोनों पतोहन के अंदर। अभी केतना गाना वाना गवाइबू? गाय तो उठा परछनी गीत उत। हाँ, हाँ, दुलहिन बस लइके चलत है अपने दोनों पतोहन के अंदर। हाँ, हाँ, भौजी लई चलो, आगे के भी रसम अब पूरा करा जाए। हाँ, हाँ, दीदी लई चलत हई। दुलहिन ले जैसे गनवा में रहा ना, धीरे धीरे चला ससुर गलियाँ, वैसे चला धीरे धीरे आओ। का गे भौजी, कब से तुहें देखत हई, बड़े टेंशन में बैठी हो। का टेंशन लिए हो, का सोचत हो? का भे अम्मा, हमहू तो का कब से देखत हई, मुड़े प हाथ धरे बड़ी टेंशन में बैठी है। का भे अम्मा? हाँ भौजी, अब काहे इतना टेंशन में बैठी है? तोहरे दोनों बेटवन कितने धूमधाम से बढ़िया से शादी ब्याह होई गए, दू दू ठो तोहरे लक्ष्मी जैसे पतोह आई गइन घर में, अब का टेंशन लिए बाटियो? ए दीदी, टेंशन बहुत बड़ा बाटे, हमरे कुछ समझ में नाई आवत बा कि हम का करी। का बात करत बाटी भौजी, कौन ऐसन टेंशन आई गए? हैं? कौन टेंशन बाय? अम्मा, कौन टेंशन होई गए? हे दीदी, शादी कइके जब हम आए रहन, तो हम अपन जब पहले रसोई किए रहन, तो सासू अम्मा हमें पुश्तैनी सामान दिए रही और देत के कहे रही कि दुलहिन, ई पुश्तैनी सामान हमें हमार सास दिए रही, अब हम तुहें दीत है। अब जब तहार पतोह आई, तो तू अपने पतोहे का दिहू। लेकिन इहे तो टेंशन आवत बाटे, अब हम कौने पतोहे का पुश्तैनी सामान दियई और कौने पतोहे का ना दियई। हम तो इकलौती रहन, सासू अम्मा के तो ई टेंशन नहीं रहा, के का दियई, के का ना दियई। हमही के दिया रहा, उन्हें हमें दे दिहन के टेंशन खत्म। लेकिन अब हमरे दू दू ठो पतोह हैं, तो हम पुश्तैनी सामान के का दी, के का ना दी, ये सोच सोच के हमें बड़ा टेंशन होत बाटे। सासू अम्मा कहत रही कि परंपरा बहुत सालों से चला आए बाटे, तो तुहू ई परंपरा निभायो, अपने पतोहे का ई पुश्तैनी सामान दिहू। लेकिन केका दियई ये दीदी, केका ना दियई? दोनों पतोह हैं, अब हम छोटकी के दियई कि बड़की के दियई, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। जा भौजी, हम कही इतना बड़ा कौन टेंशन आई गा दादा रे दादा, इतनी से बात लइके तू इतना बड़ा टेंशन लिहे हयो। ए बुआ, टेंशन तो हइये बाटे। अम्मा अपने सास ससुर के इकलौती रही, तो दादी तो उन्हें दे दी पुश्तैनी सामान। अब अम्मा का तो कंफ्यूजन हइये बाटे ना, केका दिए, केका ना दिए पुश्तैनी सामान, छोटकी भौजी दिए कि बड़की भौजी दिए, ई तो बहुत बड़ा टेंशन बाटे। अब पगली, महतारी बिटिया के जैसे है, तनी तनी बातें खातिर टेंशन आ जाती हो। हम बताई थे ना एकर रास्ता। हाँ, हाँ दीदी, बताओ, बताओ, हम का करी, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे, कौनो रास्ता हमें देखाओ। रास्ता इहे बाटे ये भौजी, बिहान तोरे दोनों पतोहन का बाटे चूल्हा छुआई का रसम। दोनों पतोह तहार खूब बढ़िया बढ़िया खाना पकवान बनइहैं, और जौन पतोह तहार खूब बढ़िया स्वादिष्ट पकवान बनाई, उही का दे दियो। हाँ, दोनों पतोहन के बताई दियो कि ऐसे ऐसे बात बाटे, अगर दोनों जन में से केहू जनी अच्छा खाना बनाए ले गई, बढ़िया स्वादिष्ट दार, ओका पुश्तैनी सामान मिली। अरे हाँ बुआ, ई तो बहुत बढ़िया आइडिया बाटे। तुम्हें कैसन लाग भौजी? सही कहत है कि गलत? एकदम सही कहत बाटू दीदी, एकदम सही। हमार टेंशन दूर कर दिहू। बिहान सुबेरे होत दोनों पतोहन का बुलाई के बताई दियब कि तोहरे दोनों जन का आज चूल्हा छुआई का रसम बाटे और पहिला रसोई बाटे। और जे बढ़िया से बढ़िया खाना बनाई के हमरे आगे धई देई और हमें अच्छा लाग, तेका पुश्तैनी सामान मिली। ए भौजी, ना तोहार अब टेंशन दूर। अब चलो सो, शादी ब्याह का थका हारा शरीर बाटे, बहुत नींद आवत बाटे। हाँ दीदी, टेंशन तो दूर होई गए, अब चलो सूता जाए। ए बिटिया, खाई लिहू ना, आ खाई के दुई लोटा में पानी ले आयो, एक लोटा मुड़वाड़ी बुआ का धई दिहू, एक लोटा हमरे मुड़वाड़ी धई दिहू, ठीक बा? ठीक बाटे अम्मा, चलो नंदरानी सूता जाए। जय हो तुलसी मैया, हे तुलसी मैया, आज ससुरारी में हमार पहिला दिन हुए, हमार रक्षा किहो, हमार साथ दिहो कि हमसे कोनो गलती ना हो मैया रानी। अरे भौजी, तहार बड़की पतोहिया हुए, नहाए धोए के देखो पूजा पाठ करत ही तुलसी जी का। हाँ दीदी, संस्कारी लागत ही नहीं। हाँ भौजी, संस्कार अच्छा देखात बाटे। जय हो तुलसी मैया। अरे बुआ जी, सासू अम्मा, नंदरानी, आप लोग? हाँ बड़की दुलहिन, हमरे लोग। लोग। पूजा करत रही ना, एना ते टोके नाई, बात करे के बा कुछ तूसे। का भय सासू अम्मा, कोनो गलती होई गा हमसे? अरे नाई, नाई हो पतोहा बच्चा, कोनो गलती ना भय बाटे। कहाँ ही तोहार देवरान, उन्हों के बोलाई लियो, तोहार बूढ़ा कुछ कहे चाहती तोहरे लोग से। अच्छा बुआ जी, हमें मालूम नाई बा देवरानी जी का करत बाटी। आवाज लगाओ, अइहें बा, अगर उठी होइहें तो। हाँ, हाँ, दुलहिन, हम लगावत है आवाज। छोटकी पतोहा, ए दुलहिन। हाँ, हाँ, सासू अम्मा। हे भगवान, आज पहिले दिन का अइसन बात बाटे जौन सासू अम्मा बतावे चाहत ही और कहे चाहत ही दादा? आई गई छोटकी दुलहिन, तोहरे दोनों जन से ना हम कुछ कहे चाहित है, बतावे चाहित है। हाँ, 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 सासू अम्मा, कहो, का कहे चाहती हो? ए पतोहिया बच्चा लोग, आज तोहरे दोनों जन के ना परीक्षा बाटे, परीक्षा। आज तोहरे दोनों जन के हम परीक्षा लेवे वाली हई। परीक्षा लेवे वाली है सासू अम्मा? लेकिन कैसन परीक्षा? हम तो कापी कलम लाई लाई के आए हई। अरे छोटका पतोहा, कापी कलम वाला परीक्षा नाई ली है, पहले अपने बूढ़ा का पूरा बात तो सुना। हाँ, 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 सासू माँ, बताओ ना कैसन परीक्षा लेवे वाली हो, हमरे बड़ा टेंशन होत बाटे। हाँ, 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 दुलहिन बतावत हई, बतावत हई। बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, आज तोहरे दोनों जन के ना पहिला रसोई बाटे, पहिला रसोई। तो तोहरे दोनों जनी मिसी ना, केउ जनी जो अच्छा खाना बनाए दीही, हमें अच्छा लाग, बढ़िया स्वादिष्ट लाग, तेका ना आज हम ओका पुश्तैनी सामान देब। सासू अम्मा जौन हम्मे अपन पुश्तैनी सामान, झुमका, झाला, हार, छबियाला कुल जौन दिहे ही ना, उ आज हम तोहरे दोनों जन में से एक जन के देबै। लेकिन खाना बढ़िया होए के चाही। अगर जेकर खाना बढ़िया रही ना, स्वादिष्टदार रही, तेही के मिली। आई माय गॉड, परीक्षा लेबो किही सासू अम्मा, तो खाना के, जौन हमरे बिल्कुल भी नाई आवत है। बाप रे दादा, हम तो एमहा फेल होई जाब, फेल। अब पुश्तैनी सारा सामान जेठान जी का मिल जाई। अब पुश्तैनी सामान सुनीला कि बहुत अच्छा सोना चांदी रहत है, बहुत अच्छा रहत है, प्योर रहत है, प्योर और वजनदार रहत है। आज तो लखपति होई जइहें जेठानी जी। ऐसन ऐसन के कंपटीशन रखे होती, परीक्षा लेती सासू अम्मा, तो हम ही जीतन, हम ही। लेकिन खाने के, खाने के तो हम ना जीत पाइब। बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, तैयार हियो ना? हाँ, हाँ, सासू अम्मा, हम एकदम तैयार है। ऐसन खाना, ऐसन खाना रच के बनाई देब ना कि सब अंगुरी चाटी अंगुरी। हाँ, बहुत बढ़िया, बहुत स्वादिष्ट हम खाना बनाइत है। कुल मेर का खाना बनाइत है, सब चीज हमरे आवत है बनावे। अरे पतोहिया बच्चा, बोले और करे में बहुत फर्क बाटे। कई के देखाओ, कई के। अगर कई के देखाई लेबू, तो पुश्तैनी सामान के मलकिन तू होई जाबू। पहिले कई के देखाओ, हमरे सब खाए के तो देखी कैसन बनावत हो, कैसन नाई। ए बुआ, हम बोलत नाई है खाली, हम कई के देखाई, कई के। इतना बढ़िया स्वादिष्ट खाना बनाए के आगे परसब ना कि खाए के बाद तारीफ करत करत आप लोग के मुंह न थकी। वक्त बताई दुलहिन, वक्त बताई। हाँ, पहिले परसो तो आगे थरिया। छोटकी भौजी, कुछ बोलत नाई हो, का बनइबू हमन के लिए स्वादिष्ट खाना? हाँ, छोटका दुलहिन, तू नाई बोलत हो कुछ, मंजूर बा ना? हाँ, हाँ, सासू अम्मा, मंजूर है। हमहू बहुत बढ़िया खाना बनाइत है, बहुत अच्छा बनाइत है, बहुत स्वादिष्ट बनाइत है। तो ठीक है, तब दोनों जनी लपटियाई जाओ, लपटियाई जाओ, बनाओ स्वादिष्ट, स्वादिष्ट खाना। जेकर खाना बढ़िया रही, तेही आज पुश्तैनी सामान के मलकिन बनी। ठीक है सासू अम्मा। आ दोनों पतोहा जाओ, तैयारी करो और लपटिया जा, जा। हाँ, हाँ, ठीक है बुआ, जाइत है। चला भौजी, आज तोहरे दोनों पतोहन का परीक्षा बा। देखा तोहार कौन पतोह पास होती, बड़की की छोटकी। हाँ, जेही पास होई तेही आज मलकिन बनी पुश्तैनी सामान के। मजा आई जाई अम्मा, आज तो मजा आई जाई। चल अम्मा, चल, आ चल बहरे बैठा जाए। हाँ बिटिया, चला, चला, आ चला नंदरानी। हाँ भौजी, चला। चली अम्मा से बताई कि बूढ़ा ऐसे ऐसे कहत बाटी, अब अम्मे कौनो रास्ता अम्मे देखाई, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। खाना बनाओ कंपटीशन बूढ़ा रख दिए ही, जौन हमरे अइबे नाई करत है। हेलो अम्मा। हाँ बिटिया। नमस्ते अम्मा। खुश रहा बिटिया, खुश रहा। काहे तोहर अवजिया ऐसे दबा दबा बाटे? काहे टेंशनान लागत ही बिटिया? हैं? तोहर आदमी कुछ बोली ना कि बूढ़ा उढ़ा नंद वंद कुछ बोली है, बता? नाई अम्मा, केहू कुछ नाई बोलिस है। तो जानत है ना कि हमरे कुछ भी नाई आवत है खाना बनावे। तू कहत रहे बेटिया सीख ले, सीख ले, लेकिन हम कुछ सीखे नाई। अब आज हमार पहला रसोई हुए। अब बूढ़ा कहत बाटी कि दोनों पतोहे में से जे अच्छा खाना बनाए के आगे रखी, जेकर खाना हमें अच्छा लागी, तेका हम पुश्तैनी जेवर पाट कुल दिया बाए। अब बिटिया, जब तुम्हें कहत रहन सीख ले, सीख ले, तब नाई सीखियो। आज लाग के ना खाना बनावे काम। ए अम्मा, अब तक ज्ञान ना दे, जाने, हमें रास्ता बताओ कि हम का करी, काहे कि हम जौन जिदियाए जाओ कि हमें चाही, उ लइके ही छोड़त हियो। हाँ, तो जानत हियो ना कि हम कतनी जिद्दी नहीं। हमें बताओ, हमें बताओ कि हम का करी? हमही जीतब ई कंपटीशन, हमें ही चाही पुश्तैनी सामान, ना कि हमरे जेठान का है। अच्छा तो सुन बिटिया सुन, तोरे तो नाहीं आवत खाना पानी बनावे, तो एक काम करो, होटले से कुल चोरी से मंगाई लियो। हाँ, ऑनलाइन कुल मंगवाई लियो, पीछे के रस्ते से लई लियो, और खाना कुल उहे परस के खियाई दियो अपने बूढ़ी बूढ़ा के, अपने नंद के, और घर में जे बाटे सबके। हाँ, होटल के खाना तो बढ़िया रहबे करत है, सब तारीफ के पुल बांध दी, और तोहरी जीत हुई, तुही के मिली, तुही के मिली ये बिटिया, तुही के मिली पुश्तैनी सामान। अगर होटलवा से अच्छा जेठनिया हमार बनाए रही तब, काहे कि उ गाँव देहात के गंवार भुच्चड़ी लागत ही अम्मा। हाँ, उ खाब पानी बहुत बढ़िया बनावत ही लागत है। होटलवा से बढ़िया अगर उ जेठनिया हमार बनाई के जीत जाई तब? तो बिटिया, ओहू के लिए उपाय बाटे। हाँ, अपने जेठान के खाना बिगाड़ दिहु, खाना बनाई के हर हर होइहैं, मौका मिली तो चौका मार दिहु, खाना बिगाड़ दिहु, खाना अपने हिसाब से, कौनो में पानी भर दिहु, कौनो में नमक भर दिहु, कौनो में मरचा भर दिहु, बिगाड़ के सत्यानाश कर दिहु खाना। जानो सब खाते मुंह में डालते ही सब उगुल दे, उगुल दे। हाँ, वो फेल होइ जइहैं तब। तू पास होइ जाबू बिटिया, होटल के खाना खियाए के सबका पास होइ जाबू। अब पुश्तैनी सामान तुम्हें कुल मिल जाई तोहरे बूढ़ा का है। अरे वाह अम्मा, ते तो हमार टेंशन दूर कइ दिए, टेंशन। हमरे तो रोवे के सिवा कुछ सुझते नहीं रहा कि हम का करी, अब का करी। हाँ अम्मा, चल ऐसे ही करब। चली थई लागे होटल के खाना बुक कइ दी थे और पीछे के रस्ते से लइ ली थे। ओकरे बाद जेठानी देखी का करत बाटी, उनके खाना बिगाड़ दी थे। बिटिया, जैसे बताही वैसे करो, वैसे करो बिटिया, कुल होइ जाई तहार सही। अच्छा ठीक बाटे अम्मा, रखी थे। 1 घंटा से बैठ के हम कमरा में रोवत रहन कि का करी, का करी। फिर दिमाग लाए कि अम्मा के लगे लाओ लगाई, अम्मे कुछ बताई हमें। चल ठीक बाटे अम्मा, जल्दी से ऑनलाइन बुक कर दी खाना, और देखी जेठान का करती, उनके खाना बिगाड़ दी। ठीक बाटे बिटिया, चल फिर कुछ काम लागी तो फोन कीहे। ठीक है अम्मा। चला, आइडिया मिल गए, अब काम पे लग जाई। देखी जेठान खाना ना बनाए भए हैं, अगर बनाए भए हैं ना तो जैसे अम्मा कहे बाटी कि उनका खाना बिगाड़ दी तो बिगाड़ दी थे। आ हम होटले से खाना कुल बुक कई के मंगाई ली थे। भर भर के खीर में अपने मेवा मिष्टान पिस्ता डाल दिहन, बहुत बढ़िया स्वादिष्ट खीर बनाए है। अंगुरी सब चाटत रह जाई अंगुरी। हाँ, सास, नंद, बुआ, उआ सब जनी अंगुरी चटिहैं कि वाह, क्या खीर बना है। हाँ, का गंगम गंगम सब्जिया महकत बाटे। हाँ, बहुत बढ़िया सब्जी बनाए ही, बस तनी भर और पनिया सुखाई जाए, फिर उतार दी, सबके खाना लगाए दी, सब खाए और हमरे तारीफ का पुल बान्है। हाँ बहिनी, अपने पहिले रसोई में पूड़ी, सब्जी, खीर बनाए है। खाना बनावे और खियाए में हमें बहुत अच्छा लागत है। हमार मम्मी ना हमें मेर मेर के खाना बनावे के सिखाए ही। खाना बनावे के ना टैलेंट हमरे कूट कूट के भरा बाटे, और उहो चुटकी में, चुटकी में बनाई थे। ससुराल वाले एक बार आज हमरे हाथ के खाना खइहैं ना, त बार बार हमही के हाथ के खाना मंगिहैं कि बड़की दुलहिन बनइहैं, बड़की दुलहिन बनइहैं। हाँ, इतना बढ़िया स्वादिष्ट खाना बनाई थे। जितना हमरे घरे नात रिश्तेदार आवत रहिन, हमही से खाना बनवावे कि अपने बिटिया से बनवाओ, बहुत बढ़िया खाना बनावत ही। हाँ, हाँ, मटकाओ, देखी था अब यहाँ के तोरे हाथ के खाना खात है। एक्के दाईं खाई ना उगुल दी उगुल, दोबारा फिर केउ कही ना कि बड़की दुलहिन तू ही बनाओ। सब्जी बने में 5 मिनट लागी, तब तक हम थरिया या चिम्मच, कटोरी, गिलास कुल निकाल लेई। देखी नंदरानी कहाँ ही, उनसे पूछ लेई और बर्तन निकाल लाई। जा, जा मटकना जा, कब से खड़ी है का गोरत है कि अब जइहें, अब जइहें, अब जइहें। कमर दुखाए लाग हमार झुके झुके। हाँ, देखे में तो बड़ा बढ़िया खीर बना बाटे, महक तो बहुत बढ़िया बाटे, खाहू में बड़ा स्वादिष्ट होई, लेकिन एम्हा हम स्वाद थोड़ी ना रहे देबे, एम्हा डाल दी था पानी, घंघोरानी। घंघोरानी कह दिहन, घंघोरानी। हाँ, सब्जी में झोंक दिहन मरचा। हाँ, इतना तीत रही, इतना तीत रही ना कि काने और मुंह से सबके धुआं निकल जाई खाते घड़ी। बस अब हमार काम होई गए, निकल ले। चलिए हम पीछे के दरवाजे पे खड़ी होई जाई, हमरो खाना आवत होई ऑनलाइन। अब हमार खाना सब खाई और हमें शाबाशी दिए सब, ओकरे बाद में पुश्तैनी सामान हमरे हवाले, हमरे कब्जे में। अच्छा तो ई पूड़ी सब्जी खीर के बनाइस है, छोटका दुलहिन तू कि बड़की दुलहिन तू? हम बनाए है सासू अम्मा ई पूड़ी सब्जी खीर। अच्छा अच्छा, ई बड़की दुलहिन तू बनाई हो पूड़ी सब्जी खीर? ठीक बाटे, तो हमरे सब खाई थे और देखी थे कैसन बना बाय। हाँ हाँ सासू अम्मा खाओ। इतना बढ़िया खाना बनाई कि सबका एक कवर में मुंह खुल गया मुंह। हाँ, कि कितना अच्छा खाना बनाए बा बड़की। का है, स्वादिष्ट बाटे ना? विश्वास नाहीं होत है ना कि हम इतना अच्छा खाना बनाए सकी थे? जेठानी जी के देखो केतना खुश होती कि हमार खाना सब खाते मुँह बाय दीस कि केतना अच्छा बनाए ही। इन्हें नाहीं पता बाटे कि सभे गुस्से में मुँह बनाए बाटे। मुँह में मरचा पड़ि गए इनके सबके, मरचा स्वाद नाहीं। अरे बड़की दुलहिन चुप, एकदम चुप, कुछ बोलू ना करे आगे। चपा रे, चपा रे, चपा रे, चपा रे, जतना बोलती हू ओतना कुछ बाटा नाहीं, जानी काहे ना। बाप रे बाप, ई खाना बनाए हो तू? ई सब्जी हुआ सब्जी, हैं? ए कौनो चीज का सब्जी हुई? मरचा का हुआ ना? ई मरचा भरे बाटू ये वहाँ। अरे बड़की दुलहिन, बहुत खाना खाएन, लेकिन एकरे तरे तरे एतना तीत, एतना तीत दादा। तू तो कहत रहू कि बहुत अच्छा हम खाना बनाई था, बहुत स्वादिष्ट खाना बनाई था, ऐसे ऐसे बनावत हू। अरे बाप रे, मुँह उहाँ बरी गा, बाप रे। हाँ भाभी, सब्जी तो बहुत तीत बाटे और खिरिया में तो बिल्कुल स्वादे नाहीं बा, जैसे लागत बा कि दूध पानी और भात घोर के ले आए बाटू, कौनो स्वाद नाहीं है। हाँ भाभी, बिल्कुल भी स्वाद नाहीं बा खीर में। खिरिया तो जैसे लागत बा कि जैसे पानी, ना गुड़ बाटे ना तीत बाटे खीर में। मलकिन, ई उम्मीद तुसे नाहीं रहा। हम तो जानत हन कि बहुत बढ़िया खाना वाना बनावत हू, ई उम्मीद तुसे नाहीं रहा। बिल्कुल भी खाना अच्छा नाहीं है। अरे, ई का सब लोग बोलत बाटो? हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। इतने बढ़िया से खाना बनाएन है, सब्जी इतना तीत कैसे होई गए? हम तो हिसाब से मरचा उरचा, मसाला साला कुल लिएन है, और खीर तो एकदम मेवा मिष्ठान डाल के बढ़िया स्वादिष्ट बनाएन है, ऐसे कैसे स्वाद नाहीं बाटे? का हमरे सब झूठ बोली थे बड़की दुलहिन? हैं, झूठ बोली थे? नाहीं विश्वास बा तो खाए के देखाओ। लिया, लिया खाए के देखा, कितना बढ़िया स्वादिष्ट बनाए बाटू, खा अपना। हाँ, हाँ, सासू अम्मा, हम बहुत बढ़िया खाना बनाई थे, हमरे विश्वास नाहीं होत बाटे कि ऐसे कैसे इतना तीत होई गए, स्वाद नाहीं बा खाने में, हम खाई तो देखी थे। अरे मोरे माई रे दादा, ई तो सही में बड़ा तीत बा सब्जिया। खिरियो में स्वाद नाहीं लागत बाटे, जैसे पानी। ऐसे कैसे होई गए? ई हमरे हाथ से इतना खराब खाना कैसे बनी गए? कुछ समझ में नाहीं आवत है। का भा बड़की दुलहिन, पड़ गए विश्वास? पड़ गए तुहे विश्वास कि तू खाना कितना खराब बनाए बाटियो, हैं? हाँ, प्रिया दादा, इतना तीत, इतना तीत कि हमरे काने कहीं धुआं आई गए, धुआं। तहार वाली बड़की दुलहिन होई गए, तोरे हाथ का खाना फेल होई गए, फेल। बिल्कुल भी अच्छा खाना नाहीं बनाए है उ। ए छोटकी पतोहिया, का बनाए हो तू? लइका आओ परसा तू, खाई देखी तहार कैसन तू बनाए बाटियो। देखी तोरे दोनों जनी भगभल्लरे है उ कि तोरे बाटे सहूर थोड़ा। हाँ, हाँ, सासू अम्मा, हम परसित है। जेठानी जी, अब अपना पिछवा आई जा, तहार वाली होई गए, अब हमहू अपन वाली कह दी, हमहू परस के सबके खियाई दी जौन बनाए है। हाँ, ठीक है देवरानी जी। अरे छोटका पतोहा, एतना कुल खाना, हाँ? और तू कब बनायो एतना कुल खाना, हम जानी ना पायन। हाँ छोटकी भौजी, कब बनायो? पते नहीं चला, इतना सारा खाना हमरे घर में बनी गा और हमरे सबके मालूमे नहीं पड़ा। हाँ छोटकी पतोहिया, खुशबुओ नहीं आए तनिको भर की इतना कुल पकवान मेर मेर के सब्जी कुल बनावत बाटू। कब बनायो, कब काव किहू, कुछ समझ में नहीं आए। अरे सब लोग इतना अचम्मो में ना हो, ई हमार तो दाएं हाथ के खेल बाटे, दाएं हाथ के। यूं चुटकी में खाना बनाई थे, चुटकी में। हाँ, तो हम बनाई लिहन और आप लोग के आगे परस दिहन, आप लोग के पता नहीं चला ना, ऐसे ही हम काम कइ दी थे, केहू पता नहीं चला था। अरे वाह छोटका दुलहिन, तू तो बड़ी काम काजू दिखाती हो। हाँ नंदा रानी, हम तो कही कि बड़की दुलहिनिया खाना पानी में और कुल में तेज बाटी, लेकिन तेज छोटकी निकलिस। हाँ भौजी, खनवा तो बनाए के अगवा धई दिए ही, अब खाए के देखो टेस्टवा कैसन बाटे। हाँ, हाँ, छोटकी भौजी तो बहुत बढ़िया बढ़िया खाना बनाई, जल्दी से चलो खाए के बतावा जाए कैसन टेस्ट बाय। हाँ, हाँ, अम्मा, बहनिया, बुआ, सब लोग खाई, बताओ हमार दुलहिन कैसन खाना बनाए हैं। हाँ, हाँ, बेटवा, खाओ, खाओ, सबे खाओ, हमरा सब खाई खाए। अरे वाह छोटकी दुलहिन, वाह, का गजब खाना बनाए हो, गजब स्वाद एकदम भर भर के बाटे, भर भर के, कुल सब्जी में भी, दाल में भी, मस्त मजा आई गए। हाँ भौजी, बहुत स्वादिष्ट है छोटकी पतोहिया खाना बनाए ही। हाँ वो छोटकी भौजी, जैसा होटलवन में मिला था ना, वैसे स्वाद बाटे, एकदम वैसे। बहुत बढ़िया खाना बनाए ही, ऐसे रोज बनाए खियाए भौजी। हाँ, हाँ, नंदरानी, काहे नहीं? सही में मालकिन, होटलवन के जैसे मिला था ना खाना, वैसे एकदम सेम बनाए हो, सेम। हाँ, एकदम होटल के जैसे स्वाद आवत है। चलो, हमार मेहरारू नहीं तो छोटकने के मेहरारू सही, बढ़िया खाना कहूँ तो बनाइस, कहूँ तो हाथ के खाना बढ़िया मिला। हाँ बेटवा, तहार मेहरारू जैसे रच के धई दी, ई उम्मीद तोरे मेहरारू से नाई रहा दादा रे दादा। कहे छोटकी दुलहिन, हमरे परीक्षा में ना तू पास होई गए हो, पास। हाँ, तो हमरे पुश्तैनी जेवर पाट के ना तू ही मलकिन हो, तू ही। अब से तुहे हम दीत है तुहार जिम्मेदारी बाटे, तू सम्हारो, सिरजो। जब तोहरे लड़के बच्चे होइहें, तब तू अपने पतोहन के दई के ई परंपरा निभायो। हाँ, हाँ, सासू अम्मा, जरूर। परंपरा न परंपरा, एक बार खाली हमरे हाथ में आई जाए ना, त कुल धीरे धीरे बेच बाच के अपने हिसाब से नए जमाने के जेवर पात गढ़ाइब, पहिनब, बैंक बैलेंस में जमा करब, खाब, डुडुआब, मजा करब। ले छोटका पतोहा, ई पुश्तैनी जेवर पात के ना तू हकदार है, अब से तू सम्हारो। अरे हमरी बापा रे बापा, केतना गढ़ू, केतना वजन बाटे रे दादा। हम तो लखपति करोड़पति होई गयन। बहुत बहुत बधाई हो छोटका, पुश्तैनी सामान तुहे मिला। हाँ, खाना बनायो तू इतना बढ़िया, सबका मन जीत लिहू। Thank you, thank you जेठानी जी। जे जैसे करी वैसे तो पाई। बड़की दुलहिन के खाली बतिये भर बाटे, बतिये, करतूत नाई बा कौनो चीज के। सही कहत हू भौजी। छोटकी दुलहिन आपन सीजा सम्हारो। आ सुनो, ई हमार ना परंपरा जौन चलत आए बाटे, उ चलायु। ई नाई कि एकर कुछ हम हटाए दी, चाहे केतनो कुछ भी घर में तकलीफ काहे ना आई जाए, सामान यहर वहर नाई हुए के चाही। हाँ, ई परंपरा हमरे घर का ना बरसों चलत आए बाटे, तो चलायु तुहू। ठीक है सासू अम्मा, जैसे उम्मीद से हमें दिए बाटू, आपका उम्मीद हम नाई तूरब। हम परंपरा ई जौन चलत आए बाटे बरसों से, उ चलाइब। पतोहा, इहे उम्मीद बाटे तूसे, अपन उम्मीद बनाए रहू, तोरी ना कब हम, और ले जा अपन सीजो सम्हारो। ठीक है बुआ। बड़की दुलहिन, अब का तू बैठी बाटू? जा तुहू अब छोटकी जौन बनाए बाटी खाना पानी, तुहू खाए के देखो केतना बढ़िया खाना बनाए ही, आ तनी सीखो अपने छोटकी देवरानी से, सीखो केतना बढ़िया खाना पानी बनाए बाटी, सीखो तुहू ही खान बनाओ खियाओ। ठीक है सासू अम्मा। जा तुहू जाओ, अब हमन के खाए दियाओ। ठीक है सासू अम्मा। दो दिन बाद। अरे अम्मा, अब का बताई तोका, जौन पुश्तैनी सामान बाटा कि तमाशा, देख लेबे ना अम्मा, तो देखते रह जाबे, देखते। हाँ, दुई हार बाटे, चुड़िया बा, मानटीका बाटे, एतना वजन वजन बा, कम से कम अम्मा 2 किलो सोना होई। खेते से तो आई गए, अब चली भौजी के हाथ से टेस्टी टेस्टी खाना खाई अपने छोटकी भौजी के हाथ से। अरे अम्मा, आज जौन पुश्तैनी सामान के हम मलकिन बनी है ना, उ तोरे वजह से, तोरे वजह से। ते ना वह दिन आइडिया हमें दिए होते ना, दिमाग लगाए ना होते ना, त हम नाई, हमार उ मोटकी जेठनिया मलकिन बनी होत, मोटकी जेठनिया। हैं? ई कैसन बड़की भौजी का मोटकी मोटकी जेठनिया कहत बाटी? और कैसन दिमाग इनके अम्मा लगाए रही काव? कुछ समझ में नाई आवत बा छोटकी भौजी का बतुआती ही। हाँ अम्मा, अरे खूब रचि के बनाए रही, पूरा घर गम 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 महकत रहा पूड़ी सब्जी खीर। हाँ, पूड़ी सब्जी खीर बनाए रही, जैसे तू अम्मा कहिउ ना कि बिगाड़ दिहु, वैसे गयन बिगाड़ दिहन। झोंक दिहन मरचा सब्जिया में, आ खीरिया में डाल दिहन एक गिलास पानी पन घोंघा। न स्वाद गुड़ का, न स्वाद तीख का। भर के खराब कई दिहे रहन पूरा खाना वाना का। हाँ, आ जैसे सब मुँह में एक कवर डाली, सबके हम काने मुँह के कहीं धुआं आइगा, धुआं। सासू अम्मा तो एकदम गुस्साई के भड़क गए रही। अरे दैया रे दैया माता जी, ई का सुनाता बाटी हम? बड़की भौजी का पहला रसोई छोटकी भौजी बिगाड़ दी है। एकरे मतलब बड़की भौजी वह दिना सही कहत रही कि हम बहुत अच्छे से रच के खाना बनाए ही, ऐसे कैसे बिगड़ गए, इतना तीत कैसे होई गए? या नहीं बिगाड़े रही छोटकी भौजी बड़की भौजी का खाना वह दिन। अरे अम्मा, केकर बिटिया होई, तब मने का ऐसे हाथ से थोड़ी ना जाए दिया भाई। अब बूढ़ा कहत रही कि परंपरा चलत आए बाटे पुश्तैनी सामान के। अब उनके बूढ़ा उन्हें दिए रही, हमार बूढ़ा हमें दी, अब हम तुहें दिए, अब तोहरे लड़के बच्चे होइहें तो तू उन्हें दिहू। हाँ, उनका परंपरा ऐसे क तैसे, हम थोड़ी ना निभाइब। हम पूरा सामान ले जाब सोनारे के यहाँ, कुल तुरवाए के हम बढ़िया से अपने यह जमाने का सामान बनवाए, पहिनब, चमकब, खाब, डुडुआब। बात है अम्मा, तहूँ जैसन बात करत है, बूढ़ा का परंपरा का ऐसी का तैसी, हम थोड़ी ना उनका परंपरा लेके चलब। हाँ, तब मने और का, ओका तुराई के बढ़िया से यह जमाने का सर सामान बनवाए, चमकब, पहिनब कि परंपरा बूढ़ा का हम निभाइब। कुछ नहीं, मौज से रहब और कुल बचाए के पैसा खाब, पियब, डुडुआब। 10 दिन के दिन धरे हो, तब तक होटले से मंगाए मंगाए के सबके खियाई, सबके लागी कि हम ही बनावत है। हाँ, हम 2 दिन से होटले से दोनों टाइम मंगाई थे। हाँ, रोज हमार 2000, 3000 खर्चा हुअत है अम्मा, लेकिन संतोष होई गवा बाटा ना, पुश्तैनी इतना भारी भरकम सामान मिल गवा बाटे कि 2-3 हजार ओकरे आगे फेल है, फेल। अब 10 दिन का दिन धरे हो, 10 दिन तक चलाइब, ओकरे बाद जब आई जाब तो खाना बनावे का सीख लेबै। हाँ, ओकरे बाद बनाइब नहीं बनाइब, बस 10 दिन इहे हमारे चलावे के बाटे, कैसे नीक बने के बा, ओकरे बाद सबके अपन रंग दिखाई देब। बनाइब थोड़ी ना। अरे बाप रे बाप, ई तो छोटकी भौजी बड़ी मनबढ़ बाटी, बड़ मनबढ़, बड़ी मुँह झप्पी, बड़ी मुँह फट्टी बाटी, दादा रे दादा। कहत बाटी 10 दिन के बाद जाब, तब आइब, तब सबके अपन रंग दिखाई देबै। एकरे मतलब बड़ी मनबढ़, हमार घर सीजे नाई, फूके आए बाटी, फूके। अरे हमार जेठनिया जैसे मोट का बाटी वैसे दिमागो ओकर मोट का बाटे अम्मा। हाँ, कत्थू लायक ना बाटी, कत्थू लायक है। खाली बस जैसे संस्कारी पतोह हुआ थी ना वैसे बाटी। सुबेरे जल्दी उठ जइहें, भगवान के पूजा पाठ करिहें, नाश्ता पानी बनइहें, नौकरानिन खान सबके यहर वहर नचिहें, सबके फरमाइश सुनिहें। मुकुल मेर थोड़ी ना है, हम अपने मन के मौजी है, मन के मौजी। अरे अबहीं नई नई है तो सबके सुन लीत है, एक आध दुई चक्कर जब आई जाब ना तब इनके सबके अपन रंग दिखाइब। अरे छोटकी भौजी, अपन रंग दिखावे के लिए ना तुम्हें 2-4 महीना ना अगोरे का पड़ी, आजे सबके मालूम पड़ जाई तू कितने पानी में हयू। अरे नंदरानी, तू कब आयु है? तो तू कुल कथवा सुनावत रही अपने अम्मा का, तब्बे आयन है। जौन तू कियू है ना, जाइत है, जाइत है, पूरे परिवार से सबसे कहित है, ई पुश्तैनी गहने के ना असली हकदार बड़की भौजी है, बड़की भौजी, तू नाई। अम्मा, हे अम्मा, बड़के भैया, छोटके भैया, बुआ, कहाँ है सब है? अरे ए नंदरानी, ए रुका, रुका, केहू से कुछ कहियो ना, बताए दीत है। नंदरानी रुका, रुका, नहीं तो तोहार झोंटा उखाड़ के हम मारब। अरे कहाँ जात बाटी, रुका कहत हई। का बात करत है रे बहिनिया? जौन कहा तू बिटिया ही सही बा। हाँ अम्मा, एकदम सही बात बाटे, सही। हम अपने आँखी और अपने काने सुन के देख के आवत है। छोटकी भौजी ने अपने अम्मा से फोने में बतुआत रही कि अपने जेठान के खाना हम बिगाड़ दिए रहे अम्मा, ते बताए दिए हमें सही मौके पे, जौन हम बड़की भौजी का खाना बिगाड़ दिहन और हम बाहरे से होटल से खाना मंगाई के सबके खियाई के और पुश्तैनी जेवर अपने हवाले कइ लिहन। पुश्तैनी सामान के छोटकी भौजी हकदार नहीं, ना कि बड़की भौजी है, बड़की भौजी। ओह दिन पहले रसोई के खाना बड़की भौजी के छोटकी भौजी बिगाड़ दिए, बिगाड़। इतना तीत जौन सब्जी रहा ना, छोटकी भौजी मरचा डाल दिए रही, और खीर में जौन स्वाद नहीं रहा, वो वहाँ छोटकी भौजी पानी भर दिए रही, पानी। अरे बाप रे बाप, के भैंसिया पानी में, आई गे सच्चाई सबके सामने। अरे हमरी बापा रे बापा, इतना कलाकारी हमार छोटकी पतोहिया बाटी, हैं, हम नाहीं जानत रहेन। अरे ए भौजी, बड़ा नाइंसाफी भा तोहरे बड़की पतोहे के संगरी। बेचारी इतना रच के खाना बनाए रही और तोहार छोटका पतोहा पुश्तैनी सामान पावे के चक्कर में ओकर खाने बिगाड़ दीही। हाँ नंदरानी, सही कहत बाटिउ, बहुत चालबाज बाटी हमार छोटकी पतोहिया ई तौ। हाँ ना, देखो ई होटल से खाना लाए लाए खियाए खियाए के हमन के कैसन दिल जीतत रही। हमरे सब जानी ना पायन, उहे कही कि कितना बढ़िया खाना बनावत ही होटल का जैसा है। इतने नाई अम्मा, कहा थी जौन पुश्तैनी सामान मिला बाटे, ओकर परंपरा का बूढ़ा कैसी का तैसी, हम उनका परंपरा नाई निभाइब। सोनारे किहाँ ले जा, कुल बेच बाच के आज के जमाने के कुल सामान बनवाई, पहिनब ओढ़ब, आ जौन पैसा कौची बची, ओका खाब डुडुआब और घूमब टहरब। अरे बाप रे बाप, औते आपन रंग देखावत बाटी। सर सामान खरती जब आपन खेला खेलत हई भौजी, तो ये तो कल के घर में मार पीट बवाल करवाए दिहे जर जमीन के चक्कर में। हाँ, कितना बड़ा ये खेला खेलिए तो छोटका पतोहा। ए बुआ, ऐसन नौबत ना आई, ऐसन नौबत ना हम अपने घर में ना आवे दिया भाई। सरक तो बहिनिया, यहरे ना तो। ए जी, ई जौन नंदरानी कुल कहा थी ना, ई कुल झूठ हुआ है। पता नहीं काहे हमसे ने कौन दिक्कत बाटे, जौन घर बार के सामने हमें गलत साबित करत बाटी। हाँ, हम ऐसन कुछ भी नहीं किए है। ए भैया, हम कोनो गलत साबित नहीं करत है, हम सच्चाई बोलत है, सच्चाई। अपने काने और अपने आँखी देखेन सुनेन है, तौन हम बतावत है। भौजी झूठ बोलत ही, ये सही जौन बतुआत रही वह कुल बतायन है इनके सच्चाई। ए बहिनिया, तोका सफाई देवे के जरूरत नाहीं बाटे, ये कितने पानी में बाटे ना, हम जान गए हई। अरे मोरे माई रे दादा, अरे बाप रे बाप, मैं ना मारा, छोड़ दे हमार बरवा, छोड़ दे हमार बरवा। मारी ना तो का करी, तहार आरती उतारी दू बच्छत लइका, हैं? तोहरे जैसे लोग का मेहरारून का ना मार के हथवा गड़वा तूर दे, एक सांस में मारे, एक सांस में डंडवे डंडवे मार के ना तोहरे लोग के दादा माई के लगे छोड़ी आवे, जौन महतारी तुहाँ सिखावत समझावत ही नीक लगे। तोहर हिम्मत और जुर्रत कैसे भई, हैं? भौजाई का खाने में पानी डाले का और उनका खाना बिगाड़े का, हैं? तोका पुश्तैनी सामान चाही, पुश्तैनी सामान के चक्कर में ते भौजाई खाना बिगाड़ दिए है। आज ते खाना बिगाड़ के पुश्तैनी सामान लिए है, कल का हमरे सबके जहर माहुर खियाए के पूरा घर का प्रॉपर्टी जायदाद ते अपने नावे कराई लेबे। कौन भरोसा तुअर? हाँ भैया, सही कहत बाटे, ई बात एकदम सही कहत हो। आज पुश्तैनी सामान के लिए अपने जेठान के नीचा गिराए सकत ही, यहाँ तक गिर सकत ही, तो कल के कुछ भी कह सकत ही दादा, धन दौलत प्रॉपर्टी के चक्कर में। ए बेटवा, मार के इनका मुंह सुजाए दे, सुजाए, और ले जा इनका माई के लगे छोड़ के आओ। जौन सिखावत समझावत पढ़ावत ही ना, ले जाओ ही रखा है अपने बिटिया का। हाँ, सिखावत बाटी कि ऐसे कर बिटिया, वैसे कर। होटले से खाना मंगाए मंगाए हमन के खियइहैं, ये सिखाए के भेजे बाटी। सहूर तो सिखाई नहीं, और फोने पे हमार घर आग लगावत बाटी, बिगाड़त ही। ले जा, ले जा ना इनके नैहरे छोड़ के आ, हमरे घरे ना इनके पैठारी लागी। अच्छा बा भगवान, जौन अब कौनो कुछ बिगड़ा नहीं है, इनका सच्चाई सबके सामने आई गए, नहीं 2-4 साल में पता नहीं ये काव काव कर डरती। ठीक कहत है अम्मा, एकर सच्चाई ना अच्छा बा जल्दिए मालूम पड़ गए, नहीं 2-4 साल में पता नहीं काव काव कर डारत है। इन्हें ना इनके माई के लगे छोड़ के आई थे, ऐसन मेहरारू, ऐसन परिवार ना चाहिए हमरे सबका। अरे देवर बबुआ, देवर बबुआ, छोड़ो, छोड़ो देवरानी जी का छोड़ो। नहीं भौजी, एका छोड़ब नहीं, एका ना मारत मारत एकरे नैहरे लेके जाबे। पुश्तैनी सामान का हमरे ऐसी तैसी करिहैं ये, आय? अम्मा कहा थी पुश्तैनी सामान का ऐसी के तैसी, उनका परंपरा का, उनका परंपरा हम लेके नहीं चलबे। ये हमारे घर आए ही बिलवावे फूके, हमरे घर के बात नहीं मनी, हमरे महतारी का इज्जत कदर नहीं करिहैं। सामान पहिनी आज के जमाने का, न पहिनाई था आज के जमाने का सामान। ए देवर बबुआ, देवरानी जी गलत तो कर ले बाटी, लेकिन छोड़ दो, मारो गरियाओ ना, उनके नैहरे ना पठाओ, नहीं तो गाँव गढ़ी के उनके नात रिश्तेदार लोग का सोचिहैं कि बिटिया अबहिन विदा की ना, दुइये दिन में कैसन दंदा लाए के छोड़ के जात बाटे मार वार के, बड़ा बेइज्जती होई जाई है भैया। दुलहिन, जेका जौन सोचे के बाटे सोचे, लेकिन ऐसन पतुआ हमें ना चाहिए ऐसन। बताओ ले हाल, तोरे साथे इतना इतना गद्दारी कीस और तू ही पक्ष लियत बाटियो। पक्ष लिए वाली बात नाय बाटे सासू अम्मा, जे जैसे करी वैसे पाई, लेकिन ऐसे नाय, बहुत बेइज्जती हो जाई अपने घर वालन के कि देखो पता नहीं पतोहिया राख नाय पाई ना, लाए के छोड़ के गईन है, अपनहू लोग के बेइज्जती होई अम्मा। ए भौजी, बड़की दुलहिनिया एकदम सही कहत बाटी, बड़ा बेइज्जती हो जाई अपने लोग का कि अबहिन दुइयो दिन नाय भए शादी ब्याह में, और गाँव गढ़े वाले नात रिश्तेदार वाले काव कहिए कि ससुरिया वाले राख ना पाइन, छोड़ गईन। छोड़ दे देवर बबुआ, छोड़ दे, ना मारो, ना मारो देवर बबुआ हो। ना मारो हमें, ना मारो, हमरे नैहरे हमें ना ले जा छोड़े, हमसे गलती हो गई, हमें माफ कर दिया सब लोग, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दो, हमसे गलती हो गई, बहुत बड़ा गलती हो गई, हमें माफ कर दो सब लोग। जेठानी जी, हमें माफ कर दिया, बहुत गलत कियन तोरे साथे, हमें ऐसे नहीं करे करा। पुश्तैनी जेवर पाट के हकदार तू है, हम नहीं आई। हमरे कुछ भी नहीं आवत है, घर के काम बूत करे, न खाना, न पानी, न कुछ भी नहीं आवत है। तार खाना उस दिन हम बिगाड़ दिए न, तू नीचा देखावे के कोशिश किए न, हमें माफ कर दे जेठानी जी। उठा, उठा देवरानी जी, उठा। ए देवरानी जी, ई घर के पतोह जैसे तू है, वैसे हमहू है। चाहे तुहे पुश्तैनी सामान मिले, चाहे हमें मिलत, हम उतने ही खुश है। हमें मिलत तब्बो हम उतने खुश रहतन, तुहे भी मिला बा तब्बो हम उतने ही खुश है। हमें कौनो आपत्ति, कौनो जलन नहीं भा है कि हमें नहीं तुहे सामान मिला है तुहे, ठीक है? किंतु जौन किहू है ना देवरानी जी, उ गलत रहा, गलत। सबके एक बार उम्मीद देखाई के ऐसे उम्मीद तोड़ दिहू, तो कितना तकलीफ होत है, तो ऐसे नहीं करे के चाही। धन दौलत पैसा कौड़ी के लिए ऐसे गलत रास्ता नहीं अपनावे के चाही। धन दौलत का बाटे, आज है बिहान चला जाई, लेकिन परिवार के दिल अगर टूट जाई या परिवार तुसे रूठ जाई ना, तो उ दिल कब्बो नहीं मिली, कब्बो उ मन नहीं मिली। तो परिवार सबसे पहले, उन्हें लेके अच्छे से चलो और उनके दिल ना कभो तूरो। सबसे बड़ा धन दौलत अपन परिवार होत है, परिवार। तो परिवार पहिले, पैसा कौड़ी बाद में। पैसा पीछे ना भागो, धन दौलत के पीछे ना भागो, परिवार के पीछे भागो। हम ई नाई कहित है कि पैसा नाई जरूरी है, कमाए खाए के लिए पैसा भी जरूरी है, लेकिन खुश रहो, मन खुश रखो, शांत रखो, ऐसे गलत रास्ते पे ना जाओ। सही कहत बाटू, लालच में आई गए रहन हम, लालच में। लालच बुरी बला है, जे लालच करी ते ऐसे गलत रास्ते पे जाई। हम समझ गए जेठानी जी, समझ गए। आज के बाद हम लालच नाई करबे, गलत रास्ता नाई अपनाई, परिवार के दिल कभो नाई तूरब। जौन सही है तोहार इहे सजा बाटे कि घर के सारा काम बूत, खाना पानी अब से तुही करे के बाटे, चाहे तुहे आवे और चाहे ना आवे, जैसे मन तैसे तू करो, तब तुहे माफी मिली। और अगर सब कुछ सीख गयू, अच्छे से संभाल लई गयू, तब ई घर में रहे देब, ना तो हम नाई रहे देब। ठीक है सासू अम्मा, हमें मंजूर है, हमें कुछ भी नहीं आवत है, लेकिन हम सब कुछ करे के कोशिश करबे, सब कुछ। हमें बस खाली आप लोग माफ कर दियो, हमें ई घर से ना निकालो बस। हाँ ठीक है, ठीक है, सबे माफ कर दी, लेकिन हम नाई माफ करबे। जब पूरा जिम्मेदारी उठाए लेबू, अच्छे से रहे लगबू, तब हम सोचब कि माफ करे लायक है कि नहीं है। ठीक है सासू अम्मा, ठीक बाटे, हमें मंजूर है। लाई के सामान हमरे बड़की पतोहे के दियाओ, जा। ठीक है सासू अम्मा। बड़की दुलहिन, हम बहुत शर्मिंदा है, बिना कुछ जाने बूझे तुहें खड़ी खोड़ी सुनायन, बुरा भला बोलन। और हम नाय जानत रहन कि तोहरे खाना में उ बिगाड़ कई दिहे बाटी, नाय जान पायन ए दुलहिन, बिना जाने बूझे तुहें बहुत कुछ बोल दियन, हमें माफ कई दिया। अरे सासू अम्मा, ई कैसन बात करत बाटू? तोहरे जगह पे केहू और रहत ना, तो उहो इहे करत ना, इहे जानत ना कि हमें कुछ भी नाई आवत है। तो आपके कौनो गलती नाई बाटे सासू अम्मा, आप ऐसे माफी उफी ना मांगो। हमहू के माफ कर दे बड़की दुलहिनिया, हमहू नाई समझ पाएन कि एक बार फिर से तुसे खाना बनवाई और हमरे सब खाई। एक के खाने में हमरे सब विश्वास कैलिहन कि तोहरे कुछ भी नाई आवत है, और जेकरे कुछ नाई आवत है वो महान बन गए, होटल से खाना खियाई खियाई के हमन खाए। अरे बुआ, अम्मा, अब इतना तोहर लोग ना सोचो विचारो, जौन हुआ था अच्छे के लिए हुआ था। अंत भला तो सब भला। चलो ठीक बा, जौन बाय। चलो यही बहाने छोटकी सुधर तो गए, नहीं तो पता नहीं काव काव आगे करत। जौन हुआ था तौन अच्छे के लिए हुआ था। सासू अम्मा, टेंशन छोड़ दियो, टेंशन ना करो, जौन हुआ था तौन अच्छे के लिए हुआ था। हाँ तो बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लग जरूर कमेंट करके बताया। और हाँ, हमरे चैनल के नाम है काजल कार्टून कॉमेडी। तो नए आए होबो तो channel please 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 subscribe कर लियो, काहे कि आप सबके सपोर्ट के बहुत ज्यादा ही जरूरत बाटे। तो आप लोग सपोर्ट करो और ऐसे ही प्यारा प्यारा वीडियो देखे के लिए आप लोग हमार चैनल सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और वीडियो अच्छा लगे तो कमेंट करो। तो हाँ बहिनी दीदी लोग, कमेंटवा करे का ना भुलाए और चैनलवा सब्सक्राइब करे का ना भुलाए। चैनलवा सब्सक्राइब कर लियो, काजल कार्टून कॉमेडी। हाँ, तब मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।